कहत या, हमार तो सबेरवा उठाइन का नाई मन कहत। इहे मन कहत ना, दिना निकरे ले ऐसे सोवती रही। लेकिन जिज्जी, बूढ़ा के मारे सोवे पाउब तब ना, 4 बजे से बुढ़िया पीटे लागत है दरवाजा, ले भड़ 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 भड़, ले भड़ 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 भड़। राम थे कहत है बहिनी, जबले उठी नाई जाइत, तबले बुढ़िया नरक कइ दियत है। हे दखिनहा बहिनी, तोहरेन बूढ़ा के नाय, सबके बूढ़ा के इहै दसा बा जानिउ, सबके बूढ़ा चाहत हिन कि पतोह सबेरे सबेरे उठी जाए। तबले भले त हम हई बहिनी, न हमरे बूढ़ा हई, न हमें बूढ़ा के टेंशन बा। सही कही जिज्जी, सही का कहत हई बहिनी, हम तो सौकन मरी जात हई। हमार बूढ़ा अब तक जिंदा होतिन ना, तो हम बहुत खुश रहित। जानत हई बहिनी, सबेरे उठी ती ना, हमार केतना नुकसान होइ जात है। अगर तोहरी सब जनी खान हमारो बूढ़ा जिंदा होतिन, तो आज हमहू के भले रहा। अरे चुप रह तू बड़की जिज्जी, बूढ़ा नाई है जान लिया, चैन से जियती है। अब बूढ़ा होती ना तो जियब भारू कइ देती तोहार। कुछो नाई बहिनी, भारू का कइ देतिन, बहुत फायदा रहत है बुजुर्ग मनई घर में रहथिन तो। आ चुप रह तू जिज्जी, कौन फायदा रहत है? हमका कौनो फायदा नाई देखात बा, भलकु नुकसान ही नुकसान हुअत है। हाँ और का जिज्जी, भिनौखा उठा ना कि चर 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 लगाए दिए थिन, जाना सारा मूड खराब होइ जात है। और का जिज्जी, जौन करे के रहत है ना, उहो नाई करे के मन कहत। अरे बहिनी, इहे तो तू सब जनी जान ही नाई पावत है। पुरनिया मनई जितना बोलत है ना, उतना जान लिया भले रहत है। कम से कम बहिनी, डर के मारा जल्दी जल्दी कमवा तो होइ जात है। अब केकरे घर के पुरनिया चाहत होइहैं बहिनी कि घर बिलाइ जाए? हम तो सोची थी ना बहिनी कि अगर हमार बूढ़ा जिंदा होतिन तो कुछ ना करतिन, तो कम से कम दुअरवा मोहरवा बैठी त रहतिन, हमार घर दुअरवा त रखौतिन। आजकल देखतिन हउ बहिनी, गाँव में केतना चोरी होत बा, हमरे घरे सबले ज्यादा चोरी होत है। यहाँ बहिनी घरे केहू रहबे ना करत, लड़के पढ़े चला जात है, मालिक चला जात है कामे पे, हम बहरी आई जाई थी खेते, अपन जे के मन कहे जवन आवे लेके जाए, आवा जा घर अपने आए। हाँ, ई बात तो सही कहती है जिज्जी, पुरनिया मनई रहत है तो घर दुआर त रखौबे करत है। और का बहिनी, ई जवन रोज रोज हमार कुल गायब रहत है, कहियो बहिनी टोकरा गायब रहे, कहियो तसला बहिनी नैहरे पाए रहे नियग, पुरनका टूट गवा रहा, हम कहन नवा पाए ही लवा अमास ली, जौने दिना बहिनी अमासन, और रतिया में धरे रहन वही दुआरवा, सबेरवा गायब। ये तक कहत है बहिनी, सौजनी डिब्बा ना छोड़तिन भतार काटिन, उठाई लई जाथिन। भवानी परे जाए जिज्जी, केकरे डिब्बा के लाला परा बा, तोहर डिब्बा उठाई लई जात है। अरे बहिनी, चट्टिनियन का कमी ना है ना, चट्टिनिया पावे ना, तो का जानी का उठाई लई जाए, गोबरा ही उठाई लई जातिन बहिनी, गोबरा। इसे गोबरा ना छोड़तिन बहिनी, वनहन बिचावा चली जात रहन गोहूँ काटे, और हमरे भैंसिया कुल गोबरा का जानी कौन उठाई लई जाए। हम तो कही बहिनी चोराए के ना लई जातिन, परसैधन लइके जातिन, हम खुदे, हमें टाइम ना मिलत रहा पाथे का वैसे ही, हम कह दी खुदे लई जा बहिनी पाथी लिया। बात तो सही बा जिज्जी, लेकिन बुढ़िया जब बोले लागे थिन ना, तो इहे मना कहत है कि ना रहे तबे ठीक बा। देखा बहिनी, सब चीजी के फायदा हुअत है, नुकसान हुअत है। वैसे बूढ़ा पुरानिया मनई है, जान लिया रहे पे फायदा रहत है और नुकसान रहत है। अच्छा भी है, बतकही हुए कि कुछ अपने दर्शक भैया बहिनी कमेंट वमेंट पढ़ा जाए। अरे जिज्जी, काहे ना पढ़ा जाए, वही ताई बलाए है तो काहे ना पढ़ा जाए। हाँ तो भैया बहिनी दीदी लोग, ई तो रहा घरे घरे कहानी। बाकी अब देखा भैया बहिनी लोग, आए है आज आम रखावे, यही बगिया में बैठी है। बहुत जुअर आम फरा बा अबकी हमरे पेड़वन में, बहुत जुअर। ये हमरे गउँवा के दहरवे जवन है उछिन्नी गाड़े। राम दे कहत है बहिनी, कुली अमवा झोरी डावत है। अरे जिज्जी, का कहत है, ये लड़िकवे ना महा उजड्डी है, न खाए लायक बा बहिनी, न पिए लायक बा, लेकिन मारत है तूर तूर नास कइ दियत है। तब बहिनी सत्यारे है तीनों जनी, अपन ही आमे बगिया में बैठी है, कहा गा चल अपने दर्शक भैया बहिनी कमेंट में पढ़ी लिया जाए। हाँ, तो हमरे सबही प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोग तैयार होइ जा आपन आपन कमेंट पढ़े के ताईं, अब आपन आपन नाव सुनाए के ताईं। तो चलो दखिनहा बहिनी, कमेंट पढ़े के शुरू करा। सबसे पहला कमेंट आज हम पढ़त है जिज्जी करण कुमार भैया के, लिखे हैं कमेंट में, "सो क्यूटी, सो क्यूटी जिज्जी।" Thank you, thank you so much हमरे करण भैया। कमेंट आपका बहुत नीक लाग भैया, और रोज चैनल पे वीडियो देख लिया करा और प्यारा सा कमेंट लिख देवा करा। और हाँ भैया, अपने नाम के साथे साथे आपन एड्रेस भी लिख देवा करा, तब और अच्छा रहे। अगला कमेंट आए बा जिज्जी आजमगढ़ से अनीता सोनी बहिनी के। लिखे हैं कमेंट में, "वेरी नाइस वीडियो मोटका जिज्जी, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है।" तो जिला आजमगढ़ वाली अनीता सोनी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं और बहिनी हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं। कमेंट आपका बहुत नीक लाग बहिनी, ऐसे ही रोज वीडियो देखा किहू और प्यार भरा कमेंट लिखत रहियो। अगला कमेंट आएगा बा जिज्जी मारूफ अहमद भाईजान के, लिखे हैं नाइस वीडियो। तो मारूफ अहमद भैया जी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं और लगातार रेगुलर हमरे चैनल से जुड़ा रहे के ताईं। बस आपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे ही बनाए रखिहैं आप सब, रोज वीडियो देखा करिहैं और प्यारा सा कमेंट जरूर लिखा करिहैं। अगला कमेंट आएगा बा जिज्जी वंशिका दिवाकर जी के, लिखे हैं बड़की जिज्जी को नमन। तो वंशिका बहिनी और दिवाकर भैया जी, बहुत बहुत धन्यवाद और प्यार भरा नमस्कार हमरी तरफ से आप दोनों जने का। और बहुत नीक लागा आपका कमेंट, ऐसे ही जुड़ा रहे हमरे चैनल से दोनों जने, रोज वीडियो देखा और प्यार भरा कमेंट जरूर लिखत जाया। भैया बहिनी लोग, आप सबके प्यारा प्यारा कमेंट आवत है तो पढ़ के एकदम बहुत अच्छा लागत है, बहुत नीक लागत है, दिल का बहुत सुकून मिलत है और साथे साथे जिज्जी अपने सबका मनोबल भी बढ़त है। हाँ भैया बहिनी लोग, सकारात्मक कमेंट जब आप सबके आवत है ना तो हमरे सबके आत्मबल बहुत मजबूत हुआ है। अगला कमेंट आएगा बा जिज्जी आर्या प्रजापति बहिनी के, हार्ट वाला इमेज भेजे हैं अपनी तीनों जनी के। तो आर्या प्रजापति बहिनी, बहुत बहुत धन्यवाद तहे दिल से आपके। और वैसे ही बहिनी रोज वीडियो देखा कियो हमरे चैनल पर और प्यारा सा कमेंट लिखत रही। अगला कमेंट आएगा बा जिज्जी उपेंद्र यादव बहिनी के, हार्ट वाला इमेज एनहु भेजे हैं अपने सबकी ताईं। तो बहिनी जी, बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखत टाइम। ऐसे ही रोज वीडियो देखियो और कमेंट लिखत रहियो। अगला कमेंट आएगा बा जिज्जी मिसेज सावित्री बहिनी जी के, लिखे हैं नाइस वीडियो। तो सावित्री बहिनी जी, बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखे टाइम। और बहिनी ऐसे ही रोज वीडियो देखियो, भुलाइयो जिन, और प्यार भरा कमेंट लिखे टाइम तो एकदम जिन भुलाइयो। अगला कमेंट आएगा बा जिज्जी दिल्ली से मीनू सिंह बहिनी के, कहे हैं बहुत गलत बात है मोटका जिज्जी, मायके पे हक नहीं करना चाहिए। सही बात कही बहिनी, लेकिन बहुत जनी हुआ थी ऐसे ना कि जौन हद से ज्यादा हक देखावे चाहत थी, वही के मारे वीडियो बनावे के पड़त है। अब बहिनी जी, कहानी तो केहू और कह रहा था, हमरे सब तो खाली एक्टर होई, एक्टिंग करी थी। बस आप सब कमेंट में यह बतावा करे कि केका एक्टिंग केतनी नीक लागी। बाकी बहिनी, कमेंट आपका बहुत अच्छा लाग, ऐसे ही प्यार भरा कमेंट लिखत रहियो और रोज वीडियो देखत रहियो। अगला कमेंट आएगा बा जिज्जी श्री राम टेम्पल अयोध्या से अनंत भैया जी के। तो प्रभु श्री रामचंद्र जी के जन्म स्थान अयोध्या जी से कमेंट लिखे हैं हमरे अनंत भैया जी। तो भैया जी, आपका तहे दिल से स्वागत है हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का है। हे जिज्जी, अनंत भैया जी काफी दिन से जुड़ा है अपने चैनल से, रोज वीडियो देखा थे और प्यार भरा कमेंट जरूर लिखा थे। तो भैया जी, बहुत बहुत धन्यवाद तहे दिल से आपके, ऐसे ही जुड़ा रहे हमरे चैनल से, रोज वीडियो देखत रहे और प्यारा सा कमेंट लिखत रहे। एक कमेंट आएगा बा जिज्जी राधे माँ के आईडी से, लिखिए हैं, लिखे का है जिज्जी, कहा था है भैया जी कि 6 साल पहले से हम देखा था ललका दखिनहा एक्के साड़ी पहिर के वीडियो बनावा थी, इनके सबका सड़िया ना, 6 साल से एक्के साड़ी पहिरती हैं, सड़िया ना बदलती। अरे भैया जी, आप समझ ही ना पावत हैं, एक्के रंग का सड़िया इन्हन का पसंद ही बाटे। सड़िया तो चेंज करत ही, लेकिन कलरवा ना इन्हन चेंज करती। अरे भैया, कई दाम हम इनके सबका कहबो किहन कि बहिनी हरियर धोती ले लिया, कहियो पियर ले लिया, और कहियो सुगही ले लिया, कौनो और कलर के ले लिया। लेकिन इन्हन मनबे नाय करतीन। इनके दोनों जनी की है एक कलर पसंद है बा भैया, कहिए हम यही रंग के पहिरब। लेकिन भैया हमका तो एक कलर नाय पसंद बा। देखा हम कहियो कहियो बदल बदल पहिरी थी। खैर भैया जाए दिया, अपन अपन पसंद हुए, जब इनके सबका इहे पसंद बा तो पहिरे, हैं, नहीं तो। वैसे भैया हमरे सब ना गाँव देहात का मनई हुए, हमारे सिंपल कपड़ा ज्यादा पहिरी थी। उ बात ये अलग बा कि जैसे कहूँ शादी ब्याह परत है, पार्टी सार्टी, तो जिज्जी के साथे जब कहूँ जाई थी ना, तो पहिर ली थी कहियो कहियो। देखा कौनो कौनो वीडियो में पहिरे हुआ बा। और कभी आए वाला लहंगा पहिरी थी हमरे सब कब्बो कब्बो। खैर भैया जी, कमेंट आपका बहुत नीक लाग, और ऐसे ही प्यार भरा कमेंट लिखत रहे और रोज वीडियो देखत रहे। अगला कमेंट आएगा बा जिज्जी रवि शर्मा भैया का, जिला रायबरेली से। लिखे हैं, आप सब लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हो। हमारे रवि शर्मा भैया का बहुत बहुत धन्यवाद। और भैया ऐसे ही रोज वीडियो देखे और प्यार भरा कमेंट लिखा किहा। अगला कमेंट आएगा बा जिज्जी सविता तिवारी बहिनी का, हार्ट वाला इमेज भेजे हैं, पिपिहरी बजाए हैं। तो सविता तिवारी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही प्यार दुलार आपन बनाए रही, रोज वीडियो देखत रही और प्यार भरा कमेंट लिखत रही। अगला कमेंट आएगा बा जिज्जी संदीप कुमार जी का, लिखे हैं वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी। तो संदीप कुमार भैया जी का मोटका जिज्जी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। भैया ऐसे ही रोज वीडियो देखा और रोज प्यारा प्यारा कमेंट लिखा। हाँ भैया बहिनी लोग, आप सबके कमेंट का हमरे सबका बेसब्री से इंतजार रहत है। जैसे आप सबका वीडियो के इंतजार रहत है, वैसे हमरे सबका कमेंटवा के इंतजार रहत है। तो प्यार भरा कमेंट लिखे के जरूर न भुलात जइहे। अगला कमेंट आएगा बा जिज्जी मुस्तफा अंसारी भैया जी के। तो मुस्तफा अंसारी भैया जी, बहुत बहुत धन्यवाद कमेंट लिखे के ताईं। ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रखे, रोज वीडियो देखे और प्यार भरा कमेंट जरूर लिखे। अगला कमेंट आएगा बा भैया बहिनी लोग, वंदना मिश्रा बहिनी के, हार्ट वाला इमेज भेजे हैं। वंदना मिश्रा बहिनी जी, बहुत नीक लाग आपका कमेंट। अब बहिनी, इतना ढेर सारा प्यार दुलार आप सब दिया थी, अपन दिल भेज दिया था हमरी ताईं, हम एकदम जान ले फूल के घुघुरी हो जात है। सही कहा था जिज्जी, भैया बहिनी लोगन का प्यार दुलार देख के बहुत अच्छा लागत है। तो वंदना मिश्रा बहिनी, अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रही, रोज वीडियो देखी और प्यार भरा कमेंट जरूर लिखी। अगला कमेंट आएगा बा जिज्जी लाला रावत जी के, हँसी वाला इमेज भेजे हैं, दिल वाला इमेज भेजे हैं, पिपिहरी वाला इमेज भेजे हैं, शॉक वाला इमेज भेजे हैं। तो लाला रावत भैया जी, कमेंट आपका बहुत नीक लाग। हम तो भगवान से यह प्रार्थना करब, आप हमेशा खुश रहें, प्रसन्न रहें, नाचत रहें, कूदत रहें, गावत रहें, खेलत रहें और हमेशा आंचल कार्टून कॉमेडी चैनल पे वीडियो देखत रहें। अगला कमेंट आए गो बा जीजी प्रीति वर्मा बहिनी जी के। प्रीति वर्मा बहिनी एक झोरा कमेंट लइके आए हैं, एकदम खूब फुला फुल। और रोज वीडियो देखा थिन बहिनी जी और प्यारा प्यारा कमेंट भी लिखा थिन। सही कहत हो जीजी, प्रीति बहिनी कमेंटवा देख के एकदम मना खुश होइ जात है। सही कहत हो दखिनहा बहिनी, प्रीति बहिनी कमेंटवा छोट लिखे चाहे बड़ा लिखे बहिनी, लेकिन उनका कमेंटवा देख के ना एकदम जियरा गदगद होइ जात है। तो प्रीति बहिनी, अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रखियो हमरे चैनल से, रोज वीडियो देखा किहो, प्यार भरा कमेंट लिखा किहो। अरे हे बड़की जीजी, एक बात ही नाहीं सुनी हू। कवन बात ललका बहिनी? अरे जीजी, उहै वाली, जवन बूढ़ा अपने दमदा क लइके भाग गइन। अरे ललका बहिनी, ऊ बात ही तो जिन पूछा। इहै जान लिया बहिनी, जब्बै मोबाइलिया खोला, तब्बै इहै कुल न्यूजिया आवत है। सही कहिउ जीजी, दामाद हुआ सास को लेके फरार, पत्नी ने किए पति के 36 टुकड़े, पति को छोड़ प्रेमी संग भागी पत्नी। सही कहत है जीजी, ये मेहरारुआ मारत हैं, नाक कटाइ लियत हैं नारी जाति के नाक। अरे का करबू बहिनी, जैसे मनसेधुओ कौनो कौनो खुर्राहट हुआ थे ना, वैसे मेहरारुओ कौनो कौनो खुर्राहट हुआ थे। सही कहती है जीजी। बतावा हो बहिनी, उनका यस ना जनाई परा कि जौने लड़का से अपने बिटिया के बियाह तय करे रहिन, वही के साथे अपनाई भाग गइन। घोर कलजुग चलत बा जीजी, घोर कलजुग। हे भैया बहिनी दीदी लोग, यही कहानिया के ऊपर ना एक ठो हम गौनई बनाए है, तनी सुना आप सब जने, अब कमेंट में लिख के बतावत जाया कि बढ़िया बा कि नाहीं। हाँ हाँ जीजी, सुनाई दिया। सोचलू न आगा पाछा, सोचलू न आगा पाछा, कई दिहलू कांड हो फरार भइलू लइके अम्मा। सोचलू न आगा पाछा, कई दिहलू कांड हो फरार भइलू लइके अम्मा। आपन दमाद हो फरार भइलू लइके अम्मा। सोचलू न आगा पाछा, सोचलू न आगा पाछा, कई दिहलू कांड हो फरार भइलू लइके अम्मा। आपन दमाद हो फरार भइलू लइके अम्मा। बिटिया के बारे मा तनिकौ न सोचलू हो, तनिकौ न सोचलू हो, तनिकौ न सोचलू हो। पति के जिंदगी में जहर तू बोवलू हो, पति के जिंदगी तबाह कई दिहलू हो। नाही सोचू का कहिहैं, नाही सोचू का कहिहैं, दुनिया समाज हो फरार भइलू लइके अम्मा। नाही सोचू का कहिहैं, नाही सोचू का कहिहैं, दुनिया समाज हो फरार भइलू लइके अम्मा। आपन दमाद हो फरार भइलू लइके अम्मा। आपन दमाद हो फरार भइलू लइके अम्मा। ना सोचू आगा पीछा, नाही सोचू आगा पीछा, कई देहलू कांड हो फरार भइलू लइके अम्मा। आपन दमाद हो फरार भइलू लइके अम्मा। नाही सोचू आगा पाछा, नाही सोचू आगा पाछा, कई दिहलू कांड हो फरार भइलू लइके अम्मा। आपन दमाद हो फरार भइलू लइके अम्मा। एक बात तो बा बहिनी, मानत हई अपने दमादे के लइके भाग गई बूढ़ा, ई गलत काम किहिन ही, लेकिन एमा गलती खाली वनही के नाई बा। और का जीजी, सही कहो, उनके मनसेधुआ कमी रही। और का बहिनी, जहाँ तक हम जानत ही ना कि मनसेधु अगर औरत का इज्जत सम्मान के साथे रखिहैं, तो वह इतना गलत कदम कभो उठाई ना सकती। उ तो और बात बा बहिनी कि कुछ मेहरारू ऐसन हुआ थी ना कि जवन सब कुछ मिले के बाद छिछोरापन करा थी। अरे जीजी, कुछ कहा ना जाए सकत। सौरभ हत्याकांड में ना देखी हू, सौरभ का मुस्कान का मुहाता ना रहे है, उनका पैसा ना कमाई देत रहे कि उनका काम ना देत रहे। हाँ बहिनी, सही कहो, हीरो ऐसा लड़का रहा बेचारा सौरभ हवा। और हो देखा बहिनी, इतना नीक दुल्हा पाए रही, तब जाए के मुस्कनियो ओका चुंडहवा के ऊपर फिदा होई गई रही। उहै तो हो जीजी, कुछ कहा ना जाए सकत। कहूँ कहूँ मनसेधुअन का गलती रहत है, कहूँ कहूँ मेहररुअन का गलती रहत है। अच्छा हे बहिनी, ई दुनिया भर का परपंच कभो खतम हुए वाला नाई ना। चलो पहले अपने प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी के नौवा ले लिया, अबहीं देखा केकर केकर नाव लिए बाकी बा। अगला कमेंट आए बा जिज्जी, प्रभु श्री रामचंद्र जी के नगरी अयोध्या से। और कमेंट लिखे हैं विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी। तो हमरे विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखे ताईं। ऐसे ही बहिनी अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रही, रोज वीडियो देखियो और प्यार भरा कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी KMD के भजन। तो KMD के भजन चैनल वाली माता जी का मोटका जिज्जी की तरफ से सादर प्रणाम है। काफी दिन से आप हमरे चैनल के वीडियो देखा थीन और प्यार भरा कमेंट भी लिखा थीन, तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार आपका। ऐसे ही आप हमरे चैनल से जुड़ी रही हैं, रोज वीडियो देखा करी हैं। और माता जी, हमरे सब आपके चैनलवा के भजनिया सुनी थी। तमाम दर्शक भैया बहिनी से यह कहब कि देखा माता जी बहुत बढ़िया बढ़िया भजन गावत हिन, इन्हों चैनल पे जा और बढ़िया बढ़िया भजन सुना। काहे से भैया बहिनी लोग, जिंदगी में टेंशन है, टेंशन बा, और ये टेंशन से निकले सबसे अच्छा उपाय यह बा कि बढ़िया संगीत में मगन रहा, खुश रहा, प्रसन्न रहा और अपन अच्छा अच्छा काम करत रहा और आगे बढ़त रहा। और अगला कमेंट आए बा जिज्जी रेखा बहिनी के, और इनके चैनल का नाम बा रेखा के श्याम। कमेंट में लिखे हैं बहिनी जी, बहुत बहुत अच्छा लगा वीडियो, हर हर महादेव। हर हर महादेव रेखा बहिनी, हर हर महादेव। और बहिनी, आपका कमेंटो हमका बहुत नीक लाग, ऐसे ही जुड़ी रही हमरे चैनल से, रोज वीडियो देखा किहू, प्यार भरा कमेंट लिखा किहू। राम धकात है बहिनी, कमेंटो आप सबके आवत है ना, तो पढ़ के एकदम जियरा हरियर होइ जात। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी अनीता बहिनी के, लिखे हैं बहुत अच्छा वीडियो बड़की जिज्जी। तो अनीता बहिनी जी का मोटका जिज्जी की तरफ से तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। तो बहिनी, ऐसे वीडियो रोज देखियो, प्यार भरा कमेंट लिखियो। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी रामजीत त्रिपाठी भैया जी के, लिखे हैं सुपर। रामजीत त्रिपाठी भैया जी, तहे दिल से आपका बहुत बहुत धन्यवाद। ऐसे वीडियो रोज देखा और प्यार भरा कमेंट जरूर लिखा। हाँ, अगला कमेंट आए गवा बा जिज्जी ज्योति सिंह बहिनी के, हार्ट वाला इमेज भेजे हैं। तो ज्योति सिंह बहिनी का मोटका जिज्जी की तरफ से प्यार भरा नमस्कार। और वैसे ही वीडियो रोज देखियो बहिनी, और ज्योति बहिनी, कमेंट लिखे जिन भुलायु, हाँ, नहीं तोहरे घरे चली आउब। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी राजकुमार सिंह भैया के, लिखे हैं बहुत अच्छी वीडियो बड़की जिज्जी। तो राजकुमार सिंह भैया जी, बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखे ताईं। और अपने मिसेज राजकुमार सिंह बहिनी जी का भी बताई देइहैं, रोज वीडियो देखा करिहैं और प्यार भरा कमेंट लिखा करिहैं। और आज का कमेंट लिखे ताईं बहुत बहुत धन्यवाद आपके। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी सीमा पांडे बहिनी के, लिखे हैं सुपर। हमरे सीमा पांडे बहिनी जी का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद मोटका जिज्जी की तरफ से। तो बहिनी, ऐसे ही रोज वीडियो देखियो, प्यार भरा कमेंट लिखियो। और हाँ, आम खाए हुए तो हमरे बगिया में चली आयु। हाँ बहिनी, बड़की जिज्जी के बगिया में अबकी खूब आम फरा बा। हाँ, लइ जा बहिनी सब जनी, अचार बनाइ लिया, खटाई बनाइ लिया, मुरब्बा बनाइ लिया, और का कहथिन गलका, ऐसे ही गलका के सीजन चलत बा, गलका वलका लइ जा, बने बने खा। और का बहिनी, हमरे बगिया में हर किसिम का आम बा, लंगड़ा आम बा, अन्हरा आम बा, और एक ठो भेलियहवा आम बा, सेनुरहवा आम बा, पुछियहवा आम बा, आ सबसे फेमस जौन आम बा हमरे बगिया में का आम, ओकर नाम बा बहिनी भदभदहवा आम। एकरे मारे ओकर भदभदहवा नाव बा बहिनी, कि जब पाक जात है ना, त भदभदाए के गिरात है, भदभदाए के, तबे ओकर नाव बा भदभदहवा आम। अब बहिनी, अब्बे ओका ऐसे दबाए देबू पुच्छ से ना, त भदभदाए के सारा रसा भुइयां में चुइ जात है। हाँ, वही के मारे ओकर नउवे पर गवा भदभदहवा आम। तो बड़की जिज्जी देखा, अगला कमेंट आए गवा बाटे पुष्पा तिवारी बहिनी जी के। अरे हमरे पुष्पा तिवारी बहिनी जी, कहाँ लुकान रही हो? बहुत नीक लाग बहिनी आपका कमेंट। ऐसे ही अपन प्यार बनाए रही बहिनी, रोज वीडियो देखा किहू। और लिखे हैं जिज्जी एक नंबर वीडियो। अरे बहिनी, बहुत नीक लाग आपका कमेंट। और ऐसे ही अपन बढ़िया बढ़िया कमेंट लिखा किहू और वीडियो रोज देखा किहू। हाँ जिज्जी, अगला कमेंट आए गवा बाटे खुशी बहिनी के, हार्ट वाला इमेज भेजे हैं, पिपिहरी वाला इमेज भेजे हैं। खुशी बहिनी जी, बहुत नीक लाग आपका कमेंट। पिपिहरी बजाए हो बहिनी, भगवान से यह प्रार्थना करब जल्दी से जल्दी तुहे दुल्हा मिले और तोहरे दुआरे पिपिहरी बाजे। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी शेख अंसारी जी के। तो शेख अंसारी भैया जी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल के वीडियो देखे ताईं और प्यार भरा कमेंट लिखे ताईं। जिज्जी, अगला कमेंट आए गवा बा विनय तिवारी भैया जी के, लिखे हैं वेरी नाइस। तो विनय तिवारी भैया जी, तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद आपके। ऐसे ही रोज वीडियो देखा करिहैं और अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिहैं। अगला कमेंट आए गवा बा जिज्जी पायल सिंह बहिनी जी के, हंसी वाला इमेज भेजे हैं ढियार के। तो पायल बहिनी जी, तहे दिल से आपका बहुत बहुत धन्यवाद। भगवान से यह प्रार्थना करब बहिनी, जैसे हंसी वाला इमेज भेजे है, हमार वीडियो देखत रहा, वैसे भगवान तुमका हमेशा खुश रखे, हमेशा हंसत रहा, मुस्कुराती रहा और आगे बढ़ती रहा। और बड़की जिज्जी, अगला कमेंट आए गवा बा अपने प्रदेश के राजधानी लखनऊ से, और कमेंट लिखे हैं कनक लता श्रीवास्तव बहिनी जी। तो यूपी के राजधानी लखनऊ वाली कनक लता श्रीवास्तव बहिनी जी, तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। प्यार भरा कमेंट लिखे के। जीजी कमेंट में कहे हैं, बहुत अच्छी वीडियो बनाई। बहनी जी, आपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे आप सब बनाए रखिहैं, तो बढ़िया बढ़िया वीडियो आप सबके बीच में लावत रहब हमरे सब, और आप सबका हंसावत रहब। अगला कमेंट आए बा जीजी पटियाला से, और कमेंट लिखे हैं पंकज जी। तो पटियाला वाले पंकज भैया जी, तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे ताईं और प्यार भरा कमेंट लिखे ताईं। ऐसे ही आपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रहे भैया, और रोज देखा किहा वीडियो और प्यार भरा कमेंट लिखत रहे। यह कमेंट आए बा जीजी नई उमंग आईडी से, और बहनी जी हंसी वाला इमेज लगाए। नई उमंग वाली बहनी जी, बहुत बहुत धन्यवाद प्यार भरा कमेंट लिखे ताईं, और वैसे ही आपन प्यार दुलार बनाए रहू बहनी, वीडियो देखा किहू, कमेंट लिखा करू। अगला कमेंट आए बा जीजी रीना बहनी के, लिखी है बहुत अच्छा अम्मा जी। और ये रीना बहनी, बहुत अच्छा किहू जौन अम्मा का नाम ले लिहू। अबहीं हमरे याद आवा, आज तो अम्मा के हम खानवइ नाई देहे हई। अम्मा चली गई रही महुआ बीने बहनी, आ हम चली आएन बगिया में। हम कहेन जाई पहले कुछ हवा बयार खाए आई, अमवा खाए आई, तब आई खाना वाना देबे। अब बहनी, 1-2 बजत हुए, हमरे ख्यालइ नाई भवा कि बुढ़िया खाए नाई ना। तोहरे काहे ख्याल रहे मोटका? अपना तो चार थरिया खाए खाए बैठी है मजे से, तो काहे ख्याल रहे? ए मोरी मैया हो, अब का होए? अरे बड़की जीजी, तोहार बूढ़ा आई गई। हाँ बड़की जीजी, जा निकल लिया पतली गली से, नहीं अब तोहार भद्दरई बाय। का भय अम्मा, काहे इतना गुस्सानी है? कल्ले चल के खाना परस के दिया मोटका, हम खाई ना। अब्बा बताओ कि तू काहे परेशान है? अच्छा ये ललका दखिनहा बहनी, बूढ़ा जर के अंगार भय है, जा इनका खाना वाना दी, तिनची ठंडाए। तोहरे सब जनी जौन बताए खोए ना, बताए दिया दर्शक भैया बहनी लोगन का। चला वही बताए दिया थई। तो भैया बहनी लोग, आज का वीडियो यहीं तक, फिर मिला जाए जल्दी ऐसे ही बढ़िया मस्त मजेदार, चटपटेदार, मसालेदार कमेंट वाले वीडियो के साथ है। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। जाए भैया बहनी बूढ़ा खाना वाना दी, नाई बूढ़ा अब्बे हमरे कमेंट बनाई देइहैं। चला अम्मा, चला परसी खा। मोटकाऊ नाही त खाए लिही अपना चार थरिया, तब क्या हो देखा खटिया लाग मजे से हियाँ बैठ के हवा खाती हैं। हुआँ हम चार टोकरी महुआ बीनन, फिर अकेले ढुआई ढुआई लायन, छते पे ले जाए फैलायन, नहायन, अपने कपड़ा धोयन। अब आधा घंटा खटिया बैठ के लखत हई, अब मोटकी खानवा लावे, अब मोटकी खानवा लावे। अरे मोटकी घर में रहे तब तो खानवा लावे। ये मोटका आए के उड़ती है बगिया में। देखी बहनी, बहुत खतरनाक बूढ़ा आई हमार। तोहरे सब तो बूढ़ा ऐसे हैं का? खैर बहनी, कौनो बात ही नाहीं ना। सास हुए, इतना आर्डर ना चलइहैं, इतना ना बोलिहैं डटिहैं, तो कैसे जनाए कि सास हुए?